अरे साले साहेब, खड़ा हो तो तनका उहे टीविया के रिमोटवा हमें दइ देतेउ, पता नाहीं के लइके गए, ओतनी दूर धइ दिहिस। इनके जीजा सार के देखो ही है, इनके बगलिए रिमोट पड़ा है, लेकिन ये उठ के ले नाहीं सकती। एक हफ्ता होइ गए इन्हें आए, पड़े पड़े खाए दिन भर, इनसे जाए के नाव नाहीं लियत है। का भे हो, का इतना सोचत हो? एक ठो रिमोट मांगित बा, उहो तू नाहीं उठाइ के दे पावत हो। कहो जीजा, तोहरे बगलिए धरा बा, तू उठ के ले नाहीं पावत हो। थोड़ बहुत हिला डोला करो, नाहीं तो देहिया महिया जंग लाग जाई। मने तुहे का लागत है कि हम दिना भर ऐसे पड़ा रहित है, कोनो काम धाम नाहीं करित का? एक तो तोहरे हियाँ से बाजार इतनी दूर बाय कि का बताई, उतनी दूर जाए के अपने लिए गुटखा खरीद के लेके आयन, ओकरे बाद आयन, दतुइन कुल्ला किहन, नहायन धोयन, चाय छान के लिहन। अब तनका घरी जब टीवी देखे बैठेन तो पता नाहीं के रिमोटवे उतनी दूर धई दीस। एक बात बताओ जीजा, ई जौन कमवा तू हमें गिनावत हो, इहो कोनो काम हुए? अगर काम करे के तो चलो आज हमरे साथे खेते चलो, फिर हम तुम्हें बताई कि काम के का कहा जात है। मने अब हमार इतना बेकार दिन आइ गए बा कि हम ससुरारी आए के हरवाही करी। अगर यह कुल हमें करे के होत तो हम अपने घरे न पड़ा रहित, हियाँ का करे आइत? और तू हमार इतनी बड़ी बेइज्जती करबो, ई हमें नाहीं पता रहा। अब तो हमें बूढ़ा से बात करे के परी। का भे बेटवा, का बात करे के हो? काहे इतना रिसिहा परा है हो? का बताई अम्मा, तोहार बेटउआ हुए हमें कहत बा खेते में चल के धान ढोआ लियो हमरे साथे। मने एक बात बताओ, तोहरे रहते हुए हमारी इतनी बड़ी दुर्दशा हुए कि अब हमें धान ढोआवे के परे? हमार नौकरी छूट ही गए तो हम यहीं चला आयन, सोचेन इहो आपन घर हुए। अब हमें का पता रहा कि यहाँ आवे के बाद हमें ई कुल सुने के परी। जीजा, तू इतना झूठ काहे बोलत हो? तुहे धान ढोआवे के यहाँ हम कब कहन रहा? खेतवा में चले कहे रहा ना कि चलो हमरे साथे काम करवाओ। भला एक बात बताओ, तोहरे एको पैसा के अकिल बुद्धि है कि नाहीं? यह कुल तू सिख्यो है हमसे? नाते बाते से क्यों मेर के बोलत है? आज के बाद से इन्हें कुछ अड़े हो ना, एका जाने रहो, नाहीं ठीक ना हुई। रहे दियो अम्मा, का करे तू भैया कहिया बोलत है? हम जानित है कि हमरे सबके रहबा सबका बेकार लागत बाय। हम आजे हियाँ से चली जाब, जो ज्यादा दिन हियाँ रुक जाब तो भैया भौजी हमरे सबका नौकर चाकर बनाए डरिहैं। अरे बच्ची, तू ई कुल का बोलत है? हम तो तुहे कुछ कहबो नाहीं करी, तो फिर बिचवा में हमार नौआ का करे पेरत है? तोहार जब तक मन कहे तब तक रहो, तोहार नैहर हुए, हम का करे कुछ कहे जाई? भौजी, हम तोहार कुल समझित है, समनवा हमरे कुछ नाहीं कहती, लेकिन भैया के हियाँ तू ही भड़कावा करती, तब वही मेर के बोलत है। चलो हो, उठो यहीं से, अब ज्यादा बेइज्जती करवा से तो अच्छा है कि यहीं से चला चलो, हमरे सबके घर दुआर बाय। अरे दादा, ई का होई गे? ई तो कुल उल्टे होई जात बाटे। जो इनसे चला जाब तो इतना आराम कहाँ से मिले? यहीं बढ़िया ओलरी ओलरी खाए के पाइत बाय, ना कामे के टेंशन, ना कोनो खर्चा के, जौन मांगो बूढ़ा उठाए के दे दिया करत ही। जो यहीं से चला जाब तो फिर उहे रोज रोज के मगजमारी शुरू होई जाई। अब का बैठे बैठे सोचत है, चलते हो नाहीं? जहाँ इज्जत ना हुए, हुआँ नाहीं रहे के चाही। का तुहो छोट छोट बात के बतंगड़ बनाए दिया करत हियो? आखिर यहू सब तो आपन परिवार हुए, इनके बात ही का बुरा माने? घर परिवार में यहाँ ई सब हुआ करत है, छोड़ो अब ई सब। हम तोहार कुल समझित बाय जीजा, यहीं पड़े पड़े खात हो तो यहीं से घुसकबो तू कबो। देखो साले साहेब, अब की बार तो हम तुहे माफ कर दिए बाय, लेकिन अगली बार जो हमें कुछ कहबो तो हम सही में यहीं से चला जाब। अरे नाही बेटवा, तू रिसियाओ ना, अब से तुहे केउ कुछ ना कही, तोहार जब तक मन कहे आराम से हियाँ रहो। नौटंकीबाज कहूँ के, इतना नाटक किहिन, हम जानत रहेन ये सार ई घर छोड़ के कहूँ न जइहें, और कहूँ इतना आराम थोड़ो मिली। ठीक है अम्मा, जब तू इतना कहत हो तब हम कहूँ नाहीं जाबे। अब तोहरे सब जात जाओ, अपन अपन काम करो, हमहू जाइत बाय टीवी देखे। और एक काम किहू अम्मा, तनका गरम गरम पकौड़ी भेजवा देतिउ। ठीक है हमार बच्चा, अब हम बनवाए के भेजवाए दीत है। हम सबके सामने तो तुहे कुछ नाहीं कहेन, लेकिन एक बात बताओ, कब तक यही मेर के चले? कितना दिन तू हमरे नैहरे ऐसे पड़ा रहबो? तोरे कुछ लाज शरम है कि नाहीं? सब बेच खाए हो। एक ठो हमार भाई हुए, ओका देखो, दिन भर कितना मेहनत करत है वे। अच्छा देखो, अब तू हमार दिमाग न खराब करो। हम तोरे भैया खान नाहीं हन कि गदहा मजूरी करब। जहिया ढंग के कोनो काम मिल जाए, वही दिन हमहू काम करब। अब अबहीं तू यहीं से चली जाओ, फालतू के बात कइके हमार मूड ना खराब करो। आ एक बात बताओ, कलिया जौन 20,000 रुपया हमरे अम्मा से लेहे रहे हो, का किहो? तोरे इतना पैसा कौन जरूरत रहा? वही रुपयवा का तो हम मोबाइल खरीदेन है अपने लिए, पबजी खेले खरती। मने तू झीन भरे के गेदहरा है कि पबजी खेले के लिए मोबाइल खरीद लियो है? तू से नीक तो हमार लड़के है। अच्छा, अब तू जाती हो यहीं से, हमरे मूड़े पहिया ना सवार रहो। और हाँ, जात जात तनका रिमोटवा तुहीं पकड़ाई जाओ हमें। एक बात बताओ बूढ़ा, तोहरे ये जौन दुलरू दमाद है, ये कब तक यहीं पड़ा रहिहैं? इनके जाती घरे महिया कलह कलियस होए लाग। अब का बताई तुहे रमेश के बप्पा, हम तो जानी आए हैं कुछ दिन रहिहैं, फिर ओकरे बाद चला जइहैं। अब हमें ई थोड़ो पता रहा कि ये यहीं टिक जइहैं। अरे तो जब तू उठाए के गड्डिन के गड्डी पैसा कौड़ी दिया करबू उन्हें, तो वे का करे जइहैं हियाँ से? का भे बप्पा, कौनो परेशानी है का? बड़ा मन गिराए बैठा है हो। कुछो नाई बिटिया, यह दमाद राम के सोचित बाय, कब तक ऐसे चले? आखिर कितना दिन ये ऐसे बैठ के खइहैं? अगर कौनो काम धंधा ना करिहैं तो तोहरे सबके का हुई? तू काहे नाई कुछ समझौती बच्ची उन्हें? का करी अम्मा, कितना समझाई उन्हें हम, वे कौनो चीज समझबे नाई करते। और ऊपर से तू है जौन मांगत है उठाए के दे दिया करत हो, यही नाते वे औरो निकम्मा होई गए है। अरे तो का करी बच्ची, दमाद हुए, उन्हें नहकार थोड़ो सकित है। अब जो कुछ कह दिया तो तुहू कहिया बेकार लाग जाए। अब वही दिने वाली बतिया ले लियो, रिमोटो के लिए तोहार भैया बोल दे रहे तो तोहरे रिस लाग गए रहा। जाओ अम्मा, हमरे रिस उस नाई लाग रहा। हम सोचेन रहा लाओ ऐसे बोली, कोनो आइडिया लगाई, के जान यही से ये चला चले, लेकिन उहो काम न किहिस। ई सब तो ठीक है बच्ची, लेकिन अब काव कीन जाए जेसे ये सुधरे, कुछ तो करही के परे। अम्मा, हमरे बूढ़ा के फोन आवत बा, तनका बतुआई ली। हेलो, हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहो दुलहिन, भगवान तुहें सबका सुखी रखें। और अम्मा, तोहार तबीयत पानी ठीक है? हाँ दुलहिन, हम तो मजे मा हएन। ई बताओ, तोहरे सब कहिया आवत हो? मने इतना दिन केउ नैहरे महिया पड़ा रहत है, उहो मर्द लड़का बच्चा सबका साथे लइके? अब तुहे का बताई अम्मा, हम तो आवे चाहित है, लेकिन तोहार बेटउआ यहाँ से घुसके नाहीं चाहत, बैठे बैठे खाए पावत है, उनके मने नाहीं कहत बा यहाँ से जाए। अरे तो दुलहिन, कैसो कइके उन्हें समझाओ, ई अच्छा थोड़ो लागत है। अब का करी अम्मा, हम केतना समझाई, वो इतना आलसी है कि और कोनो चीज समझबे नाहीं करते। कौनो बात नाहीं दुलहिन, तू चिंता न करो, अब उन्हें हम समझाइब, अब तोहरे सब कुछ न कहो। ठीक है अम्मा, समझाए के देखो। हेलो, हाँ अम्मा, पाए लागी। जियो, नीके रहो बेटवा। कहो अम्मा, आज ई हमार याद कैसे आई गए? का करी बेटवा, ए साइत बहुत परेशान है, बड़ा काम पड़ जात है। जो दुलहिन का लेहे अउते तो नीक रहा। का भय अम्मा, काहे इतना काम होई जात है? आखिर तुही और बप्पा घरा महिया हयो, तब केस परेशानी? का बताई भइया, 15 दिन से तोहार दीदी और जीजा आई गए हैं लड़कन बच्चन का लइके। आ यही दिना भर घरा महिया पड़ा रहत है जीजा तोहरे, हरदम कुछ ना कुछ खाए के चाही उन्हें। अब जब खाए के चाही तो बनावे करे के पड़त है, परेशान होई जाइत है हम। ई तो कोनो बात नाई भय अम्मा, मने केउ ससुरारी में आए के इतना दिन तक पड़ा रहत है, अपने घरे दुआरे नाई जाए के चाही उन्हें? अब का करी बेटवा, हम कुछ कहियो तो नाई सकी, दमाद हुए, कुछ कहब तो रिसियाई जइहें। तू नाई कुछ कह सकती हो अम्मा, लेकिन उन्हें तो सोचे के चाही। आरी बगली के मनई देखत होइहें तो का सोचत होइहें, कितनी बेइज्जती हुअत बाय। है ना बेटवा, ई बेइज्जती के बात। हाँ अम्मा, अब दमाद आए के ससुरारी में पड़ा रहे तो ई बेइज्जती के बात तो है। तो एक बात बताओ भइया, जौन तू ससुररिया में जाए के पड़ा है, ओमहन बेइज्जती नाई हुअत बाय? नालायक कानी कहाँ के निकम्मा, जो लाज शरम हुए तो वहीं से निकरि आओ। तोहार जीजा और दीदी वह काम करें तो बेइज्जती हुए, और तू करत हो तो इज्जत बाढ़त बाय। जो मनई हो तो आपन सामान उठाओ, वहीं से निकर पड़ो। एक महीना होई गए तुहें हुआँ टिके, ई नाई सोचते हो कि उन्हें सबका कितनी परेशानी हुअत होए। अम्मा, तू ठीक कहत है, हम आजे यहीं से निकर पड़ब, अब इनके सबका और परेशान न करब। वैसो इन्हें सबका हमरे वजह से बहुत परेशानी झेले के पड़ा। ठीक है, चला आओ। और एक बात और, तोहार दीदी और जीजा केउ हियाँ नाई आए बाटे, तोहरे इतना बेशरम केउ नाई बाटे। ई तो तुहें सबक सिखावे के नाते हमें इतना नाटक करे पड़ा। ठीक है अम्मा, अब तू फोन रखो। और हाँ भइया लोग, हम आपो सबका इहे समझाइत बाय कि कभो इतना आलस नाई करे के चाही कि अपने आलस के वजह से दूसरे के हियाँ परेशानी हुए।